गोड़ धरित है बड़की जिज्जी। खुश रहा ललका बहिनी, खुश रहा, मांग कोख से भरी रहा, सदा सुहागिन रहा। और बहिनी पिंकिया काहे रुआवत हिया, कहाँ पराए परिउ? अरे कुछु ना जीजी, कचाहिन की है सुबियरे से, बिटिया कही तक जुग कच्चा होई है। कहा कि चलो हम्मे ताई टी-शर्ट लइ लियो, अउ द का हुआ था लैगी लइ लियो, गर्मी आवत बा दीदी, गर्मी आवत है जिज्जी। अउ कहा थी अब पैजामी अजामी हम ना पहिरब, चलो हम्मे ताई अधकट्टी लइ लियो, टी-शर्ट अउ लोबर लइ लो, उहे हम पहिरब। तब उहे जात रहन जिज्जी, अपना दुइ चार ठो धोती वोती लइ ली, गर्मी पहिरे के आपन हल्लुक। अब ठंडी जात है, धीरे धीरे गर्मी आवत है, उहे तब बजारे इन्हें लेके जात रहे ना, राही भर कही तो चुप हो जा, चुप हो जा, एक चुप नाई होत ही। अरे काहे पिंकी बहिनी रोत ही? जब तोहरे मम्मी लइ जात ही बजरिया तब काहे रोत ही? आपन लइ लियो जौन तोहार मन कही, चुप होइ जाओ, चुप होइ जाओ हमार बच्ची। नाई चुप, हाँ, हमें मारी है घरे, हाँ, डंडा लइके बहुत मारी है, हाँ, हाँ। काहे मारी है मने बहिनी ललका? ई हपस हपस इतना रोत है, अस मारा जात है लड़कन का, हैं? अरे चुपवाई दिए होती, आपन लइ देती, का करे के रहा? नाही जीजी, जीव कच्चा ही, जब से सुबह उठी तब से कहा थी चलो चलो बजारे। यहाँ पचिलहरा दुकान खुला रहा, कहन बनाए खाई ले तो अब चली थे। रट्टे रटे रही, तब जीव कचुआ रही तब का करी? सही बताओ, ये टिफिन टिफिन तू कहाँ लइके हरिया जाती हो, हैं? अरे हमार बहिनी, झुनकू बप्पा है तमाकू सींचत है, अब झुरात रहा बहिनी, इतना तेज जाखत हो घाम हुए लाग, और सींचत रहे चाय पिए खाली गा है, तो हम केन जाई खाना वाना दे आई अपन, अब हमरा ही सब खावा जाए तो नाई ठीक है, अपन सुबेरा से सब भुखान है, तो बना रहन बहिनी अपन ही कुल धई ने हम केन जाई लपक के दे आई। नहीं, नहीं, ठीक है, दयाओ दीदी, दयाओ। अरे ठीक है भाई, वो सब खाई लिए अपन, हमरे सब तो खावे जात है, घरे रहा जात है, उन्हों सबका तो जरूरी है। हाँ, हमार बहिनी नहीं जनते है, वहीं भुनुन भुनुन लगाई है, वहीं घरे ही घुसुर घुसुर करती, बनान हाली झटपट से अपन टिफिन धरेन, हमके ला दन से दयाई, तब आई घर का काम करी। अब चुपाई मारो, ए पिंकी बहिनी, चुपाई मारो, जाओ बजारे ले लियो तो चुपाई मारो। रोज रोज जाबू तब रहियम देख के मनई का कहिया, चुप मारो। ठीक है बड़की अम्मा, तू कहि दू तो हम चुप मार लिहन। नहीं ये हमरे मम्मी बहुत नहीं कहा कुछ, नहीं फिर मरी हैं। नहीं कहा, तू का कहत रहू, कहतू नहीं का कहत रहू, कहा। अरे चुप रहा बहिनी, ललका लड़के हुए, उन्हें सबके जिद रहत है। चुपाई मार। हे जिज्जी, जात ही खाना दिया नहीं, तू चल तू बजरिया तो ठीक रहत। तनी आपन मोल भाव तू ढंग का कइ लियत ही, अब अपन कपड़ा के सूट वूट देख लियत ही तो ठीक रहत। हम उतना जानी नहीं पाई तबही। अरे हमार बहिनी, हम तो चलबे करी, लेकिन का करी, हमारे झिनकू बप्पा खाए ना है कुछ सुबेरे से। जाई दे आई, तब आपन चली ना हो, तू चलो अब हम आई था मजे मजे आपन खाना आना दे के। अरे जिज्जी, तब तो बड़ा दियर हो जाए, बजरिया हम नचाई गई, थोड़ा दूर और जा, पहुँच जाब। अब तू खेते जाबू, तब खाना आना दे के खवावे तब अइबू, तब बड़ा लेट हो जाए जिज्जी। तब का करी बहिनी, ना हुआ तो कि तो चलो, और का कही, अपन लाई लिहो जाओ, जो समझ में आई। चलो ठीक है, तब चली था जिज्जी, चलो जाई ले आई, तब लेके आई, तब तुहें देखाई कि नीक है कि बेकार है। जो नहीं नीक रही तो फिर फेर आ जाई और का। अरे काहे नाई नीक रही मने, तोरे सब तो लिए जानत हू, ऐसे थोड़ी बा कि लिए नाई जानतू। जाओ अपन देख नीक सुख का अपन देख का सूत लई लियो, का करे का। अच्छा ठीक है जिज्जी, जाओ दया, दया बड़कनू भुखान है दादा, जाओ दया, हमरे सब चली थे हैं। हे भैया, वो भैया नीलवा, हमरे वीडियो का लाइक कर दियो, सब्सक्राइब कर दियो और कमेंट कर दियो। हाँ, चली था हम अपने कामे और खाना पीना दिया और तक, और हाँ भैया, बाबू बहिनी, हमरे चैनल का नाम है मंजीता कार्टून चैनल। अब मिलब कल एक अच्छी वीडियो के साथ, तब से आप सबसे जय राम।